अरे मोटकनी, निखरते नाहीं रे, आय? कब चढ़बे जब संझा होइ जाए? अरे रुका रहा 2 मिनट, आवत है, मार चोकरी डालत है भैंसा, भैंसा यस। का रे मोटकनी, कब से वही घरहिन में ते घुसुरी है, काव करत है वही, तोर काम नाय ओरान? तोका तो जैसे लागत हमका टहलिए नाय रहत है। आवत है, बताई के काव करत रहे। अइसन मेहरारू पाइ गए भइया कि एक हफ्ता मा अगर दुई दाँव नैहरे न जाए ना, त जान ला एकरे खाब न पचे भइया। तब दुई फेरा लगावे के चाहिए इनका नैहरे मोटकउ का। अब तोहरे सबन बतावत जा, देखत है कटिया बिनिया का सीजन आए बा, सबके आलू बोई जात बा, चना बोई जात बा, मटर बोई जात बा, सरसों बोई जात बा, गोहूँ के खेत भइया तैयार करे के बा, जोतवावे के बा, हेंगवावे के बा, ओका भरे के बा। जान ला कि भिरही के दिन है भइया, ई लहसुन अलग बैठावा, धनिया अलग बोवा, और जान ला गोभी, मटर, टमाटर, ई कुल बोवहिन के बा है। और भइया धान कटाई चालू है, धान पिटाई चालू है। केतना जने के हियाँ भइया धान वान कट के और पीट पाट के धइ उठा घरे में है। और हमरे मोटकनउ के नैहर जवाई लाग बा, नैहर। भइया हमरे कौन गलती बा? अब ना लइके जाई, मारे मोटकनी तहलका मचाई दे, हमरे जीव का अलग से करकच करे रहे और माई बाप के जीव का अलग से करकच। अब जान ला, एक फेरा का जवाई मा 2000 रुपया लगबे करत भइया, 2000 से कम त कौनो कीमत पर ना लाग सकत। भइया मिले का हमका? खाली 100 रुपया। बतावा, 100 रुपया में का हो जात है? बोला, हमरे एक ठी मोटकनी बा, जउ कहा भइया तंचो समझती हुए। घरे जइहा भइया, भर भदूर के 1 किलो मिठाई लइहा मोटकना। अब अइसन तइसन मिठाई नाय, ई नाय कि बिस्कुट उस्कुट लइहा भइया दू चार पैकेट, नाय गट्टा सट्टा खरीद लिए, नाय जलेबी सलेबी लइ लिए, लइहा भइया काजू कतरी, उहो 1 किलो। अच्छा लागत है साल 6 महीना पे मोटकउ जात ही। ये कहि देई मुँहे पे, तो जान ला कि चिमचा बेलना कुल से मारा जाई। अरे अब, का माई चोकर डांट रहा भैंसा ऐसे? अरे मोटकनी, हम ई कहत हई कि कवन जरूरत रहे तोका नैहरे जाए का वहीं? आय, देखत है खेते में अबहीं धान परा बा, अबहीं पूरा खेत काटे के परा बा, ओका पीटे के परा बा। चली जाबे तो कैसे टहली होए रे घर के? तो का जानी कैसे टहली होए? तोरे खेत बाड़ी के हम जिम्मेदारी लिए है? हाँ, नाही तो चली घरहू के करी, बहिरा के करी। दू ठे मनई मजदूर ना लगाए पावत है माई पूत। ई मजदूर लगाइए तो पैसा खत्म हो जाए, पैसा दिया के पड़े। रहे तो हम फ्री में करब, एक्को चौनी न दिया के पड़े हमका। फ्री के मजदूर पाई गए है माई पूत नहीं के। अरे मोटकनी, तोका हम कब कहे न फ्री के मजदूर? आय? महीना में दुई चक्कर, दुई चक्कर तो नैहरे लगावत है अपने। धान वान पीट पाट के घरे में धई उठत, चना मटर कुल बोए उठत, गोहूँ सोहूँ, फिर अपन जाते नैहरे आराम से रहते 2-4 महीना। 2-4 महीना ना, अब का हम 2-4 साल रहबे। हाँ, हम चली नैहरे 2-4 साल बैठा रही, ये अपने मन के पदरऊ के जितना पदरऊ के पावे, उहे तो चाहता है तू, निभौर काटू। हाँ? हम कौन गलत कह दिहन मोटकनी हम? हाँ, नैहर हुआ, हम चाहे 2-4 साल रही और चाहे हम 2-4 दिन रही, तुमसे ओसे मतलब नहीं ना। तहार काम बा लई चले का ले आवे का, बस लई चला कल देमा ले आवा। धान गेहूं कटे और चाहे ना कटे पीटे, हमसे कौनो मतलब नहीं ने। मोटकी, जब घरा धान गेहूं ना रहे तो काव खाबे ते? नैहरवा खाबे बैठ के? कई दिन खाबे नैहरे कि तोरे नैहर वाले लायक धई जाई हैं 2-4-10 कुंटल? ए, हमरे नैहर वाले लायक धई जाए, हमरे नैहर परिवार ना है का? तू का लायक को धई जाए, जौने चीज में लायक का धई जाए हमरे नैहरे वाले। ये तुमका एक भुनुक न दिए दिए कुछ हम। हाँ, नहीं तो। हम जो कहा थे कि हमरे जात की करकत न करा, कल ले चला हमका पहुँचवाए के आवा। हाँ, नहीं तो। अबे हमें एक तो पूजा धान कटा ना बाटे, माई हमार काल फोन किहे रही है। हाँ? का रे मोटकी, तो नैहरे जात है धान कटावे। ए, भौजइया उजइया कुल कहाँ चली गई? मार के आए भतीज भतीजी भौजाई कुल कहाँ गई रे? कुल बिना धान काटे लायक ना है। अब तई जावे यहाँ से धान काटे, आपन धान पिसाने छोड़ के। तो हमार नैहर न हुए, हमार कुछ हक नाय बनते कुछ करे के धरे का? कोई हमार भाई भौजाई कई डारे? आह रे मोटकनउआ, आपन खेत जरत बाटे, ओका न कटिहे, ओका न सिरजिहे सम्हरिहे, जात हई मोटकनउ नैहर सम्हारे। तो हमरे पित को अब तो चढ़ाया जिन, बतावत हई हम। चले खोए चला, ना तो मिनहा कह दे, हम चली जाई आपन। हाँ मोटकनउ, चली तो जाबे करबू तू। अबे और का, तू काउ जाने, तोहरे न मुते दिया बरे। साल लइके जाए मोटकी तोका, आय? ना ओकर मार के हाथ गोड़ हम छटकाई देई तो हमरा नाव बनवारी ना। बलाओ तो केहू का लइके जाए, तोका देखित के लइके जात है। का झिनकुक बप्पा हमरे रिस ना लगवावा। तो झोरवा ना थामी पावत है कि मुंह बाए खड़ा ना बाए। टुक टुक आवा बना। इतना है हमार मेकअप कुल खराब हो जाए। इतना मेकअप करके हम सजी बजी है। ताकि हम कितना सुंदर लागत है। अरे तो मोटकरो नैहरे तू जवासी हऊ, तुहका जाए के बा धान काटे नैहरे अपने, तब अपन जा बैग झोरा लइके, हम का करी? कल्ले में बैगिया धरा, वही साइकिलिया कैरियरवा पे, और ना तो वही टांग ला हंडिलिया में है। हम अपने मुड़ा बैगा लइके ना चल पाउब, जाना कि ना? बढ़िया बार बार झारे है, कुल हमार खराब होइ जाए फैशन। अरे मोटकनवा, मारी फैशन झारि के नैहरे जाती हऊ तू। लागत बा बियाह गौन परबास लदी है मोटकौ। का चाहत है? चमैनिया सुजनिया किनारे ऐसे चली जाई, गंधौरी बनी, जे देखे वो राही, राही, राही बाटे थुक के ओरवाई दिया है हमका, कि मारा फलाने के बिटिया पता न कौने घरा पड़ी है, कि एकरे ढंग के लुगा लत्ता नाई न, गहना गुरिया नाई न। कम से कम ढंग के पहिर ओढ़ के जा तो गाँव देश जाने तो। ये मोरी बहिनी, ये देखा, बड़की जिज्जी एक्को आखर बतउबे नाई की बहिनी, ये तो सज बज के जात ही नैहरे तैयार होई गई। और ये देखत तो है दखिनाही, पता नाई बूढ़ा के पता बा कि नाई। कहो बूढ़ा, ये देखा, बड़की जिज्जी अपने मन का सब टहल करत ही, सज बज के जात ही नैहरे, और धान काटे के परा बाटे। अब बताओ, बड़की जिज्जी चली गई, के काटे धान, कैसे काट कूट जाए? अरे मोटकनी, का हुई? हैं? कहाँ का प्लान करे है तै? कहाँ सज बज के जाती है तै? नैहरे जात है बूढ़ा, और कहाँ जाती है? हम तोहरे नैहरे बियाह गौना परा रहा तो जब्बे देखा तब्बे नैहरवासी रहा थे तू। अब बियाह गौना परा तब्बे नैहर जाई जात है बूढ़ा, बिना बियाह गौना के मनई नैहर ना जाते। अरे सासू अम्मा, अरे बूढ़ा, बड़की जिज्जी जात होइहैं धान कटावे पिटावे अपने नैहरे। देखा कैसे जुगाड़ लगाए हैं, ससुरे का धान परा खेते में झरी जात बाटे और नैहरे जात ही धान कटावे है। ए मोटकनी, देखत है भाई, एक्को अच्छत घरे में आए ना, ना धान पीट पाटी के, आए? अबहीं पूरा खेत वैसे ठाढ़े परा बा, अ तै नैहरे जात है, कवन काम बा बताओ, बताओ हमका। अच्छा, ई धान पिटावे बूढ़ा, और कवन टहली बा? आइ देत हई मोटकनो कल्ले में जाए के, ई जौन लटकाए हऊ झुनना मुनना, निकाल के धई के आवा, हंसुआ लेके आवा, चला खेत में धान काटा सब जनी मिली के। वो देखा ले, टहल छोड़ के भागत यही नैहरे मोटकनो। तो नैहरे जाए के ना बूढ़ा, चाहे जौन होई जाए, नैहरे तो आज हम जाबे करबे, कि हमका रोक ना सकत नैहरे जाए से। कहत हई मोटकनो मानी जा, हमरे रिस ना लगवावा, ना खोपड़ाई फोड़ देब आज तहार हम। अब बुढ़ंचा तू का जौन करे सो तौन करा, देखित कैसे हमका रोका थू तू, आज हम जाए के रहब नैहरे। होत देखा, हमें नैहरे काटे बीने पीटे के कुल परा है, हाँ, अपने नैहरे ना जाई। मानी जा मोटका, मानी जा। ना मानब, ना मानब बूढ़ा, बूढ़ा। ले मोटकना, और लेबू, और जाबू नैहरे तू, ले। अरे मोरी माई रे, मार दिस बुढ़िया भतार काटी, अँखिया फूटी गए। अरे राम रे, अब कैसे जाए फुटई आँखी ले। मार दी बुढ़िया, मार दिस, मार डराइस। बूढ़ा तो बड़ी जोर से मार दी बड़की जिज्जी का, अँखिए लागत है फूटी के बहिनी। अब ले। बस मिनहा करत हई मोटकनो का, मानी जा, मानी जा मोटकनो, मानी जा, हमरे रिस ना लगवावा। बड़ा होई गया है ये मोटकनो। ले मोटकनो, ले। ले मोटकनो, ले, और ले ला, और ले ला। अरे काटे पीटे के परावा जात हई घरे, जात हई नैहरे बहिनी, पिटावे कटावे जात हई मोटकनो ये। छोड़ दे माई, छोड़ दे, छोड़ दे मोटकनी के, देख अँखिया फूटी गए। बोले ना दहिजरू के पूत, तुहिन अपने माई के खोपड़ी चढ़ाए है। हाँ, तुहिन चढ़ाया माई का अपने। हर माई अपने मन के होई गई। खड़का बजा नाई मानती। तो दोहर दौड़िया, तो तुहू के यही सोटिया सोटवा से सोटवा, सोटियाउब। हाँ? बताओ बहिनी, न पूछब, न पछोरब, अपने मन का भाई मोटकनो ये।